बहरिया में चटनी जिन पिसावा पिया, आँख जिन देखावा पिया ना। हेलो दोस्तों, नमस्कार, आप सभी का स्वागत है कंचन लोकगीत में। तो कैसे हैं दोस्तों? आशा करती हूँ कि आप लोग बहुत अच्छे होंगे, स्वस्थ होंगे, मस्त होंगे। सो गाइस, आज मैं लेकर आ गई हूँ एक छोटा सा गारी गीत। जानता भैया रे, चना खाइ लिहे है, नटैया खरखरात है। तो जैसे कि देखत है ना आप सब, हम खेते में आई है, तो हाई देखा चना के पेड़ है, मतलब चना फरा बाटे। जेका जेका खाए के होए कमेंट में जरूर बताओ, और केका केका बहुत पसंद बा भैया। अरे हमका तो बहुत पसंद बाटे ई चना, मतलब जब से शुरुआत होत है चना के फुनगी खाए में हमका बड़ा निक लागत है, जब चना ऐसे फर जात है तबो खाए में निक लागत है, और जब झुराइ जात है ना तबो निक लागत है, भे भे खाए में तबो निक लागत है। तो भैया हमार फेवरेट है चना, और आज हम यही चना पे एक गारी गीत लइके आई है। तो कैसन लागे कमेंट में जरूर बतावा जाया। चला ठीक बा, तब सुनावत ही ना। चना बोई आए, चना बोई आए, चटकले अझोरिया में चना बोई आए। चना बोई आए, चटकले अझोरिया में चना बोई आए। अरे दुल्हा के देखे खेतरिया में हो खेतरिया में, अपन बहिन लइके भागई रहरिया में चना बोई आए। चना बोई आए, चटकले अझोरिया में चना बोई आए। अरे अगुआ के देखे बखरिया में हो बखरिया में, अपन बहिन लइके भागई कोठरिया में चना बोई आए। चना बोई आए, चटकले अझोरिया में चना बोई आए। चना बोई आए, चटकले अझोरिया में चना बोई आए। कुल बेटहनन के देखे खेतरिया में हो खेतरिया में, अपन बहिन लइके भागई रहरिया में चना बोई आए। चना बोई आए, चटकले अझोरिया में चना बोई आए। भैया हरे ऊपर से जौन है रोशनी मारत है, हमरे चोन्ही लागत है, और हमका समझे में ना आवत है कि मोबाइल में हम देखात है कि ना देखात है। बस मोबाइल तान के आगे रखे है, एका जब छाहे देखब ना तब समझ में आए कि वीडियो कैसन आए बा, कैसन नाहीं आए बाटे, काहे से कि धूप एकदम सामने से लागत है और फोकस एकदम आँखी पड़त है तो सामने ना लखात है। तो चला ठीक बा, हमार सॉन्ग होइ गया खत्म। और कैसन लाग कमेंट में जरूर बतावा जाया, और जितना जने हमरे चैनल पे नया हो जाबा ना, सब जने हमार चैनल सब्सक्राइब कर ले जाया। और देखा आवत हईन हमरे ननद रानी मटकत की आवत यही है। कहाँ आवत हऊ हो? चना उखाड़े। चना उखाड़े? हाँ। तो देखा भैया, अरे चनवा वाला हम गाना गाए हैं, चना उखाड़े आई गई। का होए चनवा? चनवा मनु दीदी जात हईन घरे ना। अच्छा, मन्नू आज जात हईन अपने घरे, तो चनवा लइके जइहाँ खाए बदे के। तो गाइस, आप लोग कैसे हैं? आशा करती हूँ आप लोग बहुत ही ज़्यादा अच्छे होंगे। तो आप लोग को अगर मेरा ब्लॉग देखना है पर्सनल वाला, तो आप लोग जाइए प्राची निषाद ब्लॉग पे, और मेरा वीडियो कैसा लगता है कमेंट में ज़रूर बता के जाइएगा। और इंस्टाग्राम पे अगर जिसको भी मेरा नंबर चाहिए तो इंस्टाग्राम पे जाइए और मेरे इंस्टाग्राम के रील में मैसेज कीजिए, मैं आपको नंबर ज़रूर दूंगी, है ना भाभी? सही में नंबर देता हूँ? जी हाँ, आपको भी लेना है तो आप भी जाइए इंस्टाग्राम भैया, जल्दी जल्दी जात जा इंस्टाग्राम पे और यूट्यूब पे, नंबर जल्दी जल्दी ले ले जा, काहे के ना बहुत जने कहत है, "भौजी जवन तोहार नंदिये पतरकी ना, ओकर नंबरवा देवाई देतू, ओकर नंबरवा देवाई देतू।" तो आज मौका मिले बा तोहका से एक नंबर लेवे के, तो जाए जाए नंबर ले ले जा, नाहीं जिंदगी भर पछताबा। हाँ, तो prachiofficial.com है मेरे चैनल का नाम, आप लोग फटाफट जाइए, मेरा नंबर चाहिए तो। ठीक है गाइस, तो चला अब हम चलते ही चना खाई, और गीत कैसन लाग कमेंट में जरूर बतावत जाया। फटाफट चैनल हमारा वो प्राची वाला सब्सक्राइब कइला, वीडियो कैसन लागत है लाइक शेयर कमेंट के जरूर बताया। चला बाय बाय।